कोबर किसे कहते हैं? उपरिया पाथ लिहू कि नाहीं? अभी सर्च कर रहे हैं फोन में, गोबर किसे कहते हैं। फोने में गोबर सर्च करे पे मिले? अबे तलक ना उखाड़े रहे, अब उखाड़ब। भाई, एक बियाह में खिचड़ी सुग्गे उखाड़े ना पाए रहे, बताओ तो अब उखाड़िहैं हो। इहाँ का करती है? आपको दिखाई नहीं दे रहा है मेकअप कर रही हूँ मैं बैठ कर यहाँ पर? अरे चला या देहात, खड़ी हिंदी जिन मारा ज्यादा। यहाँ आकर कितनी काली हो गई मैं। काली नहीं तो सब होइ गए बाटू। मशीनी के पीछे गोबर रखा है, ओका पाथ के उपरी बनावा, और हम आवत ही, जात ही खेते। चलो, हो जाएगा। गेहूँ है ना जामा हमार अबे। ते कब करबे बियाह बे? भाई, अबे हम 2-4 साल ना करब, ओकरे बाद ही करब। हमार यार 5-6 साल लाग जे। वो काहे के बे? अरे हो, लाग जे यार, अबे ढेर जने यहाँ करे के। अच्छा। का बे, हमरे गजहरिया पे का करे बैठी बाटू? दोनों जने आपे मेहरारू देखौल करे ही। अरे तो हमारे गजहरिया मिली है, तोका मेहरारू देखे भी ना। तो कहाँ देखी बतावा? अब हमका का पता कहाँ देखबे। हाँ, घुसुर जावा, हम ना देखब। काहे मारे बे तैं हमका? हमार मेहरारू देखबे तू, जेठौत होई के? कवन जेठौत, हम ही यार। बता, बता, अपना मेहरारू लाए ले, अंग्रेजी देखाया कबो। के तोहका कहिस मेहरारू लाए ले हैं यहाँ? नाही, कहो बतावा यार। उहे त कहते इनका देखा, तू न बतउबे, हमका सबका पता ही न चले। तू सारे चुगलखोर बोले तो जिन्हें बताइ देत ही। चुप्पे रह, बता देते नहीं, हमारे तो ठिकाए ना। हाँ, तो कवन जरूरी है हमारे तो ठिकाइन के? अच्छा, सब बात छोड़ा, पार्टी कब देता है? कवन पार्टी? आज जौन बियाहवा कैले है और का? अबे लड़ाई करता हमसे, पार्टी लेता है, कुछ न मिले। देख। ओए करता है लड़ाई यार, हम ना करती, हमका दे दे। केथा का पार्टी? कल के नई कच्छी ली, सब जने चला आवा, वहू बिना पार्टी ले। हाँ, तो बिस्कुट और टाफी ना खवा सकते पार्टी में? कुछ ना खवाउब यार। चड्ढी कम समझे है, पूरी इज्जत तहा बचावत है। अरे हाँ, इज्जत तो बचउबे करत है, तनी ठीक से बोला। ठीक है तो बोलता ही। सही कहता है यार, जौन चड्ढी पहन रहा था वो दिन देखा था कैसे ताव रहा था अंदर। हाँ, ताव रहा था तोहरे अंदर रहा था, हमरे अंदर ना रहा था। हाँ, पता चला था वो तो जे पहिना तो वही का। पार्टी देबे कि नहीं? ना देब, ज्यादा तउआया जिन, बताए देत। हम जबरदस्ती ले ली पार्टी। ले दे। मिलबे सारे नहीं के, फिर मिलबे। तोहका हम बताई थे। मारे आए हैं यहाँ। बोले हैं ऊपरी पाथने को, कहाँ पर है गोबर? मुझे गोबर दिखाई ही नहीं दे रहा है। अभी सर्च करती हूँ। गोबर किसे कहते हैं? उपरिया पाथ लिहू कि नाहीं? अभी सर्च कर रहे हैं फोन में, गोबर किसे कहते हैं। फोने में गोबर सर्च करे पे मिले? हमको पता ही नहीं है गोबर किसे कहते हैं, तो क्या करूं? तोका नवई पता रहे, इस कहत ही थोड़ थोड़ जौन आ देहाती समझई लागा। चला दिखाई तोका। कहाँ पर है? वाह बाटे। याही कहत ही गोबर। इसो मैं कई बार देखी। हाँ, तो कई बार देखू हू, तो ही गोबर कहत ही। ये तो भैंस की लैट्रिन है। अरे भगवान, हम कहाँ से ई देसी गवार आदमी शहरी लड़की से बियाह कैली। अरे, यही से जौन आटे खाना बनत है। इसी से खाना बनता है? अरे हाँ, यही से मतलब एका उपरिया ऐसे पाथ के झुरवाई के उपरी लगाई जात है जौन आटे, तब फिर खाना बनत है। अच्छा। चला, पतीला लइ ल्या और अदहन दई के बढ़िया से खाना बनावा, हम गोड़ धोई के आवत ही। ठीक है। पतीला तो मिल गया, पर अदहन कहाँ पर है? उसे मैं कहाँ पर ढूंढूं? एका कहाँ हियाँ लेहे चली आवत है? पतीला मिल गया, पर अदहन नहीं मिल रहा है। अरे, अदहन कहाँ मिले तोका? पानी जानत हू, पानी? हाँ, पानी तो जानती हूँ। हाँ, तो उही का अदहन कहत ही, उहे पानी धई के तब ओका गरम करा जात, ओका अदहन कहत ही, होए लाग। आपको ऐसे बताना था ना। अरे, कैसे बताई, कितना बताई हम, मारे यहाँ एकदम जियरा उबिया ले यार, भल लया हिम्बा। कहो सूरज, सूरज। कबे सूरज मेहरारू हैं जौन परदेसों से लाए हैं भगाई के। हाँ यार, बड़ी नीक है। आप लोग कौन हो? गाँव के ही भौजी, सूरज कहाँ है? पता नहीं किधर गए हैं वो। अच्छा भौजी, तू देखे में इतनी नीक है, कैसे उनसे शादी कैले हो? बड़ा स्टूपिड। अबे साले, इंग्लिश में हमका बखानत ये है। धन्यवाद भौजी। आप मेंटल हो क्या? बैडमिंटन भौजी, कोठा धरे ही, खेली थी। बैडमिंटन है, मेंटल हो, मेंटल। मेडिकल है, थोड़ा दूर है। बाबूगंज जाए के पड़े। मेंटल को पागल बोलते हैं हिंदी में। अरे भौजी, हम पागल ना आए ही। पूरा पागल हैं ये लोग। अच्छा भौजी, हम जानते तू बहुत पढ़े है, लेकिन ये सब बात छोड़ा, कहत ही तू इतना देखे में नीक है, कैसे उनसे बियाह कैल हो तू? बस ऐसे ही पसंद आ गए हमें। कहो, कौनो खास बात ये का पूरे अंदर? नहीं, कुछ नहीं। तो यहीं रह लेबू भौजी, तू जैसे हमेशा एसी में रही होबू और सब चीजें में, यहीं तो छानी में रहे के पड़े। नहीं, हम ले जाएंगे शहर, यहाँ पर नहीं रहने देंगे गाँव में। अच्छा भौजी, इसे सही से तू इतना नीक है ना, सोशल मीडिया पे आई, हम जानते तू विश्व सुंदरी घोषित हो जाबू। सही कहती ना हो? और का? नहीं, आप लोग मजाक मत करो ऐसा। वो मजाक ना कर भौजी, सही सही देखे में बहुत नीक ही है। अच्छा, उनका लेके चली जाबू तो हम सब तो खेले मैच हुआ। कहाँ मैच खेले जात हा? तू इन खेलत रहे, आई हो? हाँ, आइए, तू जा। अरे खड़ी रह दे, कौनो दिक्कत ना है हमका। अरे हमका पता है तोहार सब जने का आदत ना, दिक्कत ना आए बा। अरे बतलाए ली थोड़ के का हो जात यार। का बतलाए लेत्या? जौन बतलाए के हमसे बतला। कहाँ गए रहे? कहाँ गए रहे, एसी नहीं तो का मतलब है? ई बताओ तू का करे आया है? कहते भौजी खूब पढ़े हैं का? हाँ यार, बहुत एकदम जान ले, एमए उम्मे का बा, ई सब कइ डाए यहाँ। अच्छा, कहते वो मोहित के बरतिया चलबे ही बरे मारे रहे। हाँ यार, आज तो मोहित के बरतियो जाए के है यार। चला ठीक है, दुई काइन व्यवस्था कर ले है। दो ठौरे में का होए, दो ठे तो यहाँ नहीं लील जाई हैं। पेटवा बा हमारे ना, दुई ठौरे में। चला ठीक है, चला जाए फिर, आए? हाँ, चलई के है यार, अब चली देखी, तनी पूछी पछोरी भाई, जाए देत ही कि नाय। पूछे खोबे करे, नीक मेहरारू लाए हन, जाऊ न देखे जान कहो। सही कहत है यार, एकदम जैसे बंदिश में हमका रखत ही। लेकिन और चले के पड़े। हाँ, चलबे यार। नहीं तो नहीं, नीक मेहरारू पाए है तो सोचा कि जाबे न करी। अरे यार, तुसे चला, वहीं देखा हम मना चुना के अपन निकल ले। ये भौजी सही से नीक ही है बे। यार, तोहार से एक निगाह ना, अंटई बंट सोचबे आई है। अच्छा का सूरज भाई? हाँ। कहाँ लहाया है इनका? अरे कहाँ लहाउब यार, जहाँ काम हम करत रहे, हुई नहू करत रही। अच्छा। उ लग गए हरे हाथे बटेर, जौन कहावत कही है। का यार? हमहू सुबह के लिए चले परदेस हुआ, कि जान हमरो सुबह के लग जाए। हाँ, चल्या ना, वहीं झाड़ू पोछा करे आराम से। और वह जौन एक ही पोछा लगावत हुई, सोई जी सेटिंग। यार, हमका पोछा वाली करता है, पढ़ी लिखी नीक ना है, पोछा जौन लगाए। सही तो है, का भा है, ता घर सफाई रखे एकदम घर में। मतलब, हम इतना रद्दी दिखाता है यार। अरे, तोहरो सफाई रखे यार उ। एकदम सही कहा था, ये साफ रहते ना, इनका घिस घिस के साफ करे। मतलब, तू यार सोचता है नीक मिले, पढ़ी लिखी अंग्रेजी बोले तो। अरे, तुहिन कौन मारू उखाड़ फेंक दी? लग ना उखाड़े रहे, अब उखाड़ा। भाई, एक भी हम खिचड़ी सुग्गे उखाड़े ना पाए रहे, बताओ तो आप उखाड़े हो। अरे यार, तू तो रहबे सथवा उखाड़े भी ना। अरे, तो हम तो उखाड़ ही लेब। का बत्ता कि ये रही है साथे, तू से अच्छा चला फिर हम आवत है तैयार। चला ठीक है, आओ। हाँ।